लागत है ऊपरा पेड़वा पर कौआ बोलत है, कड़ाव कड़ाव, मार गुहार मचाए है। तनी भर बयार चला है, लाइट वाइट हइये नाहीं, सोवे नहीं देत, मार कड़ाव कड़ाव मचाए है। पूरे बताई थे बहिनी, जीव आजिज होइ गए है बूढ़ा से, और कौआ से, और दुनिया से। हर हर हर, कड़े कड़े, हर हर, कड़े कड़े। दहिजरू पुतौ, भगबो कि ना भगबो, कि यही मुड़े हमरे करकराबो? सोवे नाहीं देबे हो का, बताई दो साफे, हाँ, नहीं तब लागत है सोवही न दीहैं। ए बड़की अम्मा, का करत हियो? क्या हो बहिनी, चली आयो, सोवे नाहीं दिए थे तब से। हम होई बड़की अम्मा मिंटी। का भा मिंटिया, तोरे माई कुछ लिए हुए भेजे हिन का, कुछ मांगे वांगे? नहीं बड़की अम्मा, हम वैसे आए घूमत घूमत। अब लागत है हमें सोवे मिले ना, लाओ एक हाथ दुई ठो भजने वजन गाए ली। हाँ बड़की अम्मा गाओ, हम सुनबै। लियो, अब हम उठ के बैठ गए ना, अब सोएब ना, गा बजाए ली, चलिए आपन काम करी। गा बड़की अम्मा गाओ। जोड़ी बनी विशाल राधे श्याम सीताराम। पहली जोड़ी मात पिता की, पहली जोड़ी मात पिता की, जिनसे जन्म हमार राधे श्याम सीताराम। जोड़ी बनी विशाल राधे श्याम सीताराम। दूसरी जोड़ी पति पत्नी की, दूसरी जोड़ी पति पत्नी की, जिनसे अमर सुहाग राधे श्याम सीताराम। जोड़ी बनी विशाल राधे श्याम सीताराम। तीसरी जोड़ी बेटा बेटी की, तीसरी जोड़ी बेटा बेटी की, जिनसे कुल उजियार राधे श्याम सीताराम। जोड़ी बनी विशाल राधे श्याम सीताराम। चौथी जोड़ी मेरे गुरु की, चौथी जोड़ी मेरे गुरु की, जिनसे जग उद्धार राधे श्याम सीताराम। जोड़ी बनी विशाल राधे श्याम सीताराम। बड़की मम्मी, कितना बढ़िया गायो गाना, बहुत अच्छा, बहुत अच्छा। ए मिंकी, ए मिंकी, जब तार मन का तब हमरे लगे गाना सीखे चली आयो, ठीक है? अच्छा तो मिंकी, हम जाए थे खाना बनावे ना,